बाबू, पालागी, जाते कोचिंग पढ़े। खुश रहा बेटा, पढ़ा लिखा, अच्छा नंबर ले आवा। हाँ, हाँ, हाँ। और बड़ा खोई गया, देखा कोचिंग वोचिंग में कौनो लड़की उड़की ना फिदा हो जाए। अरे बाबू, टेंशन जिन ला, हम ई सब काम करबे ना करित ना, जानते ही है, इतना विश्वास है। ठीक है। ठीक है, हम जाते ही ना। ठीक है। जय राम, पालागी। ठीक है, ठीक है, जा। हाँ, हाँ। ध्यान दे। हाँ, ठीक है। Excuse me madam. बोला, का भवा? अरे मैडम जी, चला कोचिंग चलता ही, हम लिया चली तोका। ठीक बा। तब बैठा। का हो, कहाँ जाता है? कोचिंग जाता है, बताओ। हम चलत है कोचिंग, चला साथ हमरे। चला, साथ हो चलता है। आज पढ़े में मजा आइ जाए, बहुत घाम बाटे यार, कतौ छाय लेता तब चली। हे, पेड़ त है, आओ चलो बैठे तो। छाहे है, गड्डी है। हे, ओ एक बात बताई? हाँ, बताओ, बताओ। तू ना जब कोचिंग रोज आवत जात रहा, हम तोहई तबई पसंद कर ले। आप बहुत अच्छा लागत हमें। अच्छा, अच्छा लागे थी? हाँ। हाँ, तो हम तोका इतना अच्छा लागे, तब तू हमसे बियाह करबू कि नाहीं? हाँ, ठीक बा, करबई। करबू? आवा, चली, चली। तब चला। भैया, केहू बा हो? हाँ, बाटी। अरे हाँ, बाटी, बाटी, बाटी। क्या भैया, चिन्हत ना है? भैया, अरे लड़के देखे। अच्छा, आओ, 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 बैठे। आओ, कुर्सी बैठे। चलो भैया। आओ, कुर्सी बैठे, कुर्सी बैठे। आओ, बैठे भैया। मालिक, के आए बाटे? लड़के देखे आई हैं। अच्छा, अच्छा। भैया, ये बताओ, तोहर सब का सेवा पानी करे हैं? सेवा पानी कुछ जिन करा है, जौन काम बदे हम आए, वही लड़के दिखाए दो, बस हम जाए। हाँ, ठीक है भैया, लड़को कोचिंग पढ़े गए बाटे, आवत है तो फिर दिखाई देते हैं। अच्छा भाई, ये बताओ, तोहार मांग का हुआ है? मालिक, मालिक, बैठा तू, हम बतावत है। मालिक हो, इनका कहि दा, फॉर्च्यूनर चाही और 10 लाख नगद चाही, तबे बियाह मालिक के होए, नाहीं त ना होए तेल लगाए के। चुप बे, तो जौन काम बनत रहा, तू वो बिगाड़ देता है। भैया, हमार मांग कुछ ना हो, तोहार जौन मन का है, तवन दे दे है। भैया, अरे, ज्यादा कुछ हमरे लगे आए ना आए, जौन बा तवन देबे, एक ठे बुलेट दे दे, 5 लाख रुपये दे देबे, और ये लड़की के फोटो देख ले, अगर भैया रिश्ता मंजूर होए तो हाँ कह दे, लड़की है या देख ले। भैया, लड़की हमका पसंद है, तो फिर हम रिश्ता पक्का समझी? भैया, पक्का समझे। भैया, हम रिश्ता पक्का समझत है, कल हुई आ जाए बेला माई मंदिर में, शादी हो जाए, हम चलते हैं। नमस्ते। ठीक है। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते। हे नौकर। हाँ मालिक। आज हमार सपना पूर होइ गवा, हमरे बेटो के शादी फिक्स होइ गवा, एक टेंशन हमार खत्म। अब तू जा, शादी पूरा तैयारी रखा। ठीक मालिक, ठीक। हाँ। जल्दी जल्दी चला, हमरे घरे पहुँच गई। ई बता, तोहरे बाबू ने बिगड़िया किधर दिए पहले है? अरे बाबू के हम चलते संभाल ले, पहले चला तो घर। बाबू, पालागी। अरे बेटा ना, ये सब का हो रे? अरे बाबू, तोका देखात ना है का? हम दो जने शादी कइ के आई, शादी। शादी? ई कैसन शादी रे? मालिक, मालिक, हम तोह कहत रहे ना, ई लड़के के आदत सुधार ला, लेकिन तू सुधारे ना, गाँव में तोहार नाक कटाए के रहे ना, और ये देखा ए, सुन नौकर, नौकर है, नौकर की नहीं रहा, ज्यादा स्मार्ट बने कोशिश जिन करा, बाबू इनका समझा ना, ठीक ना हो। चुप रहो, अगर ये लड़की घर में रहे तो तू ना रहबे, अगर तू रहबे तो ये लड़की ना रहे, चुप मार चला जा यहाँ से। अरे बाबू, ऐसे जिन कर, बाबू, ऐसे जिन कर, हम कहाँ रहा बाबू? नहीं, बाबू। बाबू, बाबू, हम कहाँ रहबे? हमको छोड़ के जिन जाए दे, हम ये घर में रहबे, हम दू जने कहाँ जा बाबू? तोका एक दाई कहत है ना, ये ना रखत ना रह क्या है? जा भागा यहीं से, दोनों जने। तोहे कहत रहे ना, तोहर बाबू ना मानी, लेकिन कहा मान जाई। चला, हमरे संगे रहा। चला, आओ, चली, चलो। जानता नौकर? हाँ मालिक। हमार बेटो ऐसे ना कह सकत, ओका केहू चढ़ाए बढ़ाए बाटे। हाँ मालिक। लेकिन हमका इतना पक्का पता है कि एक दिन हमार नाम जरूर रोशन करे। तू सिर्फ जा उनकरे पीछे पीछे उनकर निगरानी रखा बस। जी मालिक, जी मालिक, हम जाते हैं। हाँ। माई नमस्ते। जा बेटवा, कमा खा, खूब कमा, खूब। ई हमार घर है, ई हमार माई है, माई के अलावा केहू बा नाई और हम तो ही बस। ये तोहार घर है? चलो। सही बात नहीं। चलो ठीक है, शादी करे है तब कुछ न कुछ सहाय परबे करे। मतलब बैगिए का रखा बता। गरबत बहुत बा, का बताई। अच्छा चलो ठीक है, हम जाते काम में, कुछ पैसे वैसे हो जाए, अगर ज्यादा लेट हो जाए टेंशन जिन लो ना। ठीक। जाते काम में। जा। माई, खाना खाइ लू तू, तू आराम कइ ला, हम जाई अपने उनका खाना पहुँचाए आई। ए हो, सुनत हा? हाँ, बोला। खाना लिया, यही खाई ले। ठीक है, वहीं बैठे, हम आवत ही। ठीक बा, बैठे तई तू आवा। रुका रहा, रुका रहा, बिछा दे तो यही बैठा तू। बैठे, बैठे। का बनाए हो? सब्जी रोटी। सब्जी रोटी बनाए हो? तू खाओ कि नहीं? अबहीं ना, तोरे बिना कैसे खाई लेबै? अरे तोका खाए ले चाहे, जाना तो यो काम धंधा करता ही, कुछ मतलब टाइम लागत है आवे जाए में। जानता ही यार, तोरे बिना भूखिए न लागे। कहिए साफ सब्जी बनाए, मस्त है। तो आओ, खाना रखा बा कि नहीं घर? रखा बा। खा ले हम? हाँ, खा ले तू। हम खाना खा ले, हमार छुट्टी हो गई खेते के, मतलब मालिक छुट्टी दे देहन। आवा चलिए अब घरे। चला। चल। मालिक, मालिक, गजब होई के। का भा? आपके बेटवा आर्मी में भर्ती होई के बा। हाँ? हाँ। हमका पता रहा, हमार बेटवा एक दिन जौन है कामयाब जरूर होए। तो एक काम करा, जा हमरे बेटवा घरे लिया के आवा। ठीक है मालिक, हम जाते हैं अब। हाँ, जा। नमस्ते माई। और बताओ, ठीक है हो? हाँ, ठीक है। इतना दिन हमारे याद ना आई का तो? बहुत आवत रही। चला ठीक है, ला बैग एका अंदर रखा तो, जा अंदर रखा। और माई, सब चीज बढ़िया बा? और खाना ना खाओ? हाँ, खाई। चला ठीक है। माई, ध्यान रखत रहो कि नहीं तू? हाँ, बिल्कुल। हाँ, तो पनिया ना ला, बहुत तेज पियास लाग, बहुत घामे से आवत है। ला पनिया। प्रणाम छोटे मालिक। खुश रहा, खुश रहा। कैसे हो? कहाँ हियाँ चला आया? वो दरअसल बात ना, बड़े मालिक आपको बुलाए हैं। जा बाबूजी से कहि दे, घरे ना आओ। ए जी, ऐसे मत कहा ना, तोरे बाबू बचपने से पाले पोसे हैं, चला ना, मजे एक दिन बाद तो बुलाए हैं ना आपके। 10-12 साल होइ गए, कभो गए ना अपने घरे, बस तोहरन कहे से आज चलते घरे, और ये बुलावे आई है, यही भी तो चलते ना तो जिंदगी में ना जाए तुम घरे। ठीक बा, चला। चलो। रुका छोटे मालिक, हम बड़े मालिक बुलावत ही। बुलावा। मालिक, मालिक हो, छोटे मालिक आ यहाँ। आइए। अरे बेटवा, बेटवा तू आर्मी में होइ गया? तोहका कहत रहे ना कि हमार बेटवा एक दिन हमार नाम रोशन करे। आ बेटवा, चला अंदर आवा। हे, तू बाहर जा, तोहका के बोला सी? हम अपने बेटवा को बुलाए हैं। मालिक, तू ई का करता हा? आज इन्हन के कारण छोटे मालिक तोरे घरे आवता और ये कहे नहीं कि हम वही घरे जाब न कतई। छोटे मालिक के नहीं लिया के आए नहीं। दुल्हन, हमसे गलती होइ गई, हमका क्षमा करा। आज तो हमार आँख खोल लेहु। आओ चला घरे के अंदर। बाबू, इतना मस्त पतोह लाई है, कम से कम आशीर्वाद दे जा। काहे ना देबै? जा, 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 आशीर्वाद है, खुश रहा जीवन भर।